ननदी कै यार वही सोनरा बेटउआ, ननदी कै यार वही सोनरा बेटउआ। लड़ाए गई नैना तंबू तरे से, लड़ाए गई नैना, लड़ाए गई नैना तंबू तरे से, लड़ाए गई नैना। हेराए गई ननदी तंबू तरे से, हेराए गई ननदी। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ी मजेदार गौनई गायू तू तो। करी रे दखिनहवा, टहल बूत सब होइन गए, हम कहा कि कुछ कमो धमो हई नाई ना, तो लाओ कुछ गौनई सौनई गावा जाए। आवा बैठ, खड़ी काहे? ई बतावा बड़की जिज्जी, बूढ़ा कहाँ गई? इन्हीं का बताई, बुढ़ियावा तो गए बासी रोटी खाए के गौना में टहरे। आवा बड़की जिज्जी, बूढ़ा तो खाए पी के चली जात ही टहरे, अपना सबका तो कहूँ जाए नहीं दिए थी। ओए का केहू का आवे दिए अपने घरे? तो बड़ी गुस्सा लागत है हमार बड़की जिज्जी, का बताई। हमका सबका केहू घरे जाए दिए और न केहू घरे आवे दिए। ए रे दखिनहवा, अरे तू जानत ही, अरे जौन अपन बूढ़ा ही ना, उनके बूढ़ा न केहू का अपने घरे आवे दिए जात रही और न जाए दिए जात रही। हाँ, तो यही परंपरा बूढ़ा अपने सबके ऊपर आजमावती है। बुढ़ंचा तो मरिन गए अपनी, अपना सबके नाश कई के चली गए हरामखोर। ई बताओ बड़की जिज्जी, जब बियाह भवा रहा तो अपने गौना के बहुत मेहरारुआ आई रही। ए दखिनहवा, एकदम बकलोले है का? अरे शादी ब्याह में गांव पड़ोस टोला मोहल्ला के मेहरारुआ तो होता है दुल्हनिया देखे। केहू के शादी ब्याह परत है तो अपने घर के तो सब ही जात है। हाँ, तो ई बात है हमार बड़की जिज्जी, लेकिन ई का है बड़की जिज्जी, नोचा ऐसे ना आवे दिए थी केहू का अपने घरे, तो शादी ब्याह हम का करे बलावत? अरे दखिनहवा, अरे बूढ़ा ये तो उन्हीं से पूछो, अब हमार खोपड़ी सोपड़ी ना सनकाओ। बहिनी कुछ काम करी, नहीं तो अब बुढ़िया सुन ले तो कहे हमका, या हम जाई थे तो ये बेराई बतलावत ही दुई। अरे काकी, काकी हो, ए काकी, काकी हो। का होई गवा बहिनी? हमार अम्मा बहिन घर पे नाई है, कोनो काम रहा का? हाँ जिज्जी, आई रहन हंसिया मांगे, होई तो दे दियो किंचा। बहिनी कैसे दे दी, हंसियावा तो है, पर दिया ही कस कई, काहे कि जानते है यू। बूढ़ा से पूछे बिना हम सबही माटी के एक ढेला नाई दे सकिन, तो हंसिया तो बहुत दूर के बात है। नहीं आवा बैठा खटियावा पर, तो बूढ़ा आई जाइए तब तो का हंसिया मांग के दे दिया। नहीं, नहीं जिज्जी, हम ना बैठबे तोहरे खटिया। हे बहिनी, जी जनती नहीं है तोहार बूढ़ा कैसे है। चार ठो गारी नहीं सुने के तोहरे घरे बैठे के। नहीं, नहीं, हम ना करिए यहाँ हमारा बूढ़ा, आओ बैठो, बैठो कि नहीं, नहीं बड़की जिज्जी, फिर होबे कबो, फिर होबे बैठे। कि तोहार बूढ़ा करिए हैं हमका बहुत। ना करिए हैं, अरे ना करिए। बहिनी बतावा का हाल चाल है तो? का बताई बड़की जिज्जी, बस नीक है सब कुछ बढ़िया। हाँ, दारे ठीक है। हाँ, हाँ जिज्जी, बढ़िया है, बढ़िया। अरे छोटकिया, छोटकिया रे, का होइगा बड़की जिज्जी, का होइगा? एक देख मेहमान आए हैं, कुछ खाए पिए के लेके आए जा। अच्छा बड़की जिज्जी आई थी, हाँ। ये हमार बड़की जिज्जी, गरमे गरम समोसा हो। ला छोटकी दे दे, दे दे। बहिनी ये लिए समोसा खा, समोसा। ले बहिनी खा ले, खा ले। अरे मैया रे मैया, अरे बूढ़ा आ गई, चलो भागा यहाँ से भागा। अरे अम्मा आई गई, आई गई हो। अरे आवा बैठा अम्मा बैठा। ई बताओ, एका पतरकी का के बलाइस ही? हम नाई बलाए हन अम्मा, ये अपने आई है हंसिया मांगे। अरे मैया रे मैया, आज तो ये मोटकी हमका मारिन खवाई दे। अरे हे काकी, हम ही ना आए हन अपने हंसिया मांगे। बताओ तो का करे, यहाँ बैठे लागी, हंसिया लेके चली जाती। हे काकी, हम तो जाती नहीं, पर तोहर मोटकी पतोहिया हमका पकड़ के बैठाए ले। बैठा दीदी, चाय समोसा खाए लियो तो जाई। रे मोरी दैया रे दैया, आह रे मोरे दादा रे दादा। ना होत के सबई चाय समोसा खवावत भतार कटिन। तने बैठा के चाय नाश्ता करावत ही। दे दी है बसियोरा रोटी। ए काकी, फालतू ना बोलो, हम तोरे घरे से हंसिया मांगे हैं रे हंसिया। दे दी, हम चली ही। ए रे मोटकी, एक हंसिया दे दे, ई चले ही। ठीक है अम्मा, ठीक है। तो बहिनी उधरिया भुसौन धरे होई, वही मा से दे दे तोका। बहिनी हे, जब आयो ना हंसिया लौटावे, तो तू ही ना आई। का रे मोटकिया, का कहत है? कान पट्टी पड़ा होते। कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं, हम कहत रहन कि हंसिया लौटा दी। नहीं, नहीं, कोनो जरूरत नहीं ना हंसिया लौटावे। ए पतरकी, जा कल्ले मा से हंसिया ले ले और निकल जा हमारे घर से। हाँ, जात हईन बूढ़ा, जात ही। हाँ, बुढ़ंचो, अब हम तोहरे घरे कस के आग लगाई। तो बस तोहर पतोहिया निकरबे करिहे बहिरवा। यही चली जाई पतरका। अरे परी हमारे दुआर। ए रही है परपंच गांठे। हमार सासू अम्मा काहे नहीं आवे दिए थी उनका। नहीं, 2 मिनट हमहू सब ही बोल बतलाए ले। अरे मोटकी पतोहिया, ई समोसा अंदर धई के आ, काम धंधा में लाग। तो भैया बाबू लोगन, अगर हम घर में ना रही तो का हाल हो जात है? ए हमार बड़की जिज्जी, अरे तू तो जनते हो तोहार बूढ़ा कतना कच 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 करत। हाँ बहिनी, वो तो हम ही जानी। तो ये कहत हुई, तोहार मनसेधू अतना पैसा कमात है, तू अलग नहीं हो जाती तो कस के रहत? बहिनी कहत तो तू ठीक है, हाँ। ले तो हइयो है जिज्जी, और दो ठो लड़का है तोहार। ज्यादा तोहार 2-4 हजार रुपया खुराके लागे, बाकी सब तोहार बचिन जाई। हमार बहिनी, हम ई सोचत होई कि हम घर का सबसे बड़ी पतोह होई, तो पूरा परिवार हम साथे लेके चली। हमार बड़की जिज्जी, अब हम तोका का बताई, तोहार देवरनियन यस यस शिकायत हमका बताए है तोहार कि बताओ तो नाहीं अच्छा लागत। बहिनी, अरे बताओ बहिनी, कौन शिकायत कर दीस उ हम? का कहत रही हम बहिनी हमरे बारे में, हमार देवरा? जिज्जी, जौन जौन बात कहत रही कि सुन के हमरे रोवाई छूटत रहे। तो बहिनी, अब का बताई, अतनी हमार मनसेधू कमाए कमाए रुपया भेजत है, सब यही घर में लाग जात। ई तू यस कहत हो बड़की जिज्जी, तोहार देवरनिया तो कहत रही कि उनका मनसेधुआ पैसा भेजत है तो घर खर्चा चलत। अब बहिनी, उनके गोगोट्टाहू के लाज नाहीं लागत रही का, काहे का? उनके मनसेधू जितना कुल रुपया कमात है ना, कुल वही बैंक में जमा करत है। अरे मनसेधू कमाई घर में खर्चा होत है। अरे बड़की जिज्जी, अब बहिनो बताई थी है, अलगे होई जा, अपने आपे सही होई जा। जिज्जी, हमका जौन कहे के रहा कह दिया, बाकी तोहार मर्जी। राही हमका कस के गांव भर में बदनाम करी से, चली थे अब्बई ने उनके खबर ले थे अब्बई। ये बाबू लोगन, होई गए महाभारत, खूब जो गए रही अपनी बूढ़ा पतोहन का। कोई महासंग्राम, चली हमहू देखी आई, लेकिन ए भतार काटी, तू हमार देवरान हो देवरान, गांव भर में हमार बुराई बतलाए के आवत ही। हमार वो हमका मटकाओ, तो केहू से कम होयो? ते हमरे पूरे गांव भर में बुराई बतलाए। दार, हाथ आपन रोक लियो, नहीं तो अब्बे हमहू दिए लागब गमा गम गमा गम। तू भतार काटी हमका मरबी हमका, हाथ लगाए के देखाओ, हाथ लगाए के। ए मोटकी ले, ले भतार काटी में, ले, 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 और पा, और। जाओ भतार काटी रुक जाओ, तोहार हम झोटवा उखाड़ ली, झोटवा। ए भतार काटे, छोड़ दे, छोड़ हमार झोटवा, छोड़ दे, नहीं तो अब्बे तोहू का गिरा गिराए। भतार काटी, हमारो झोटवा तो छोड़ दे, नहीं तो अब्बे तोहू का गिरा गिराए मारब। ए मोरी मैया रे मैया, ई का करत हो ये हमार नानी लोग? दिमाग फिराए गवा है का रे भतार कटनियन का? ए रे बूढ़ा, ये का करत है? आज तो इनकर बजनी बाजत है। तक तो हमरे सामने मुँह ना खोले रही, और ये देखो आज तो झोटा पकड़ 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 मारत है। मोटकी भतार कटनिया, छोड़ दे, छोड़ दे हमका। ए टेर्राही, तू छोड़ दे, छोड़ दे हमका, छोड़ दे, छोड़ दे, पहले छोड़। हमार माई लोगन लिया, लिया, पाई जाओ थोड़ा प्रसाद। ए मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा। अरे ये हमार सासू अम्मा, अरे हमार कपड़ी फोड़ दियो रे दादा रे दादा। तनी बजबू भतार काट गोरिया, भजन बजबू। अरे मैया रे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा। अरे ये हमार अम्मा, राय दियो हमका अब छोड़ दियो। तो एक दूसरे का किजाए छोड़त ही। ई बतावा नानी लोगन, काहे के ताई झगड़ावा करत रही दोनों जन? ए अम्मा, ये घुघुट्टाहू हमारे बुराई बतलाती पूरे गाँव न भर में। बतलाती बड़को, तू तो हमारे गाँव भर में बुराई बतलात है। अब तू दोनों जने का बताइस के घुघुट्टाहू का बताइस के? अरे वही पतरको बताइन अम्मा, ओका वही पतरको बताइन। जौने बात के ताई हम डरात रहन, वही तू सब वही कही डारी, कही डारी। ताई यही ताई हम तो दोनों जने का केहू का आवे जाए नहीं दियत रहन घर में। दोनों जने का 50 दाई, 50 दाई हम मना करे रहन कि कौनो के द्वारे जायू ना, और तब्बो तुम दोनों जने भतार कटेंगे गा रही हो बहिवा बतलाए पतरकी लगी। दोनों जने के चलतन हमरे पतरकी अपन हमरे घरे झगड़ लगाए के चले। कान पकड़ तू दोनों जने भतार कटेंगे, कान पकड़ो कि आज के बाद केहू से बतलाए सतलाए ना जाइए। अम्मा, हम कान पकड़ी थी कि आज के बाद हम केहू के बतलाए ना जाब, ना केहू के कहे में आए के झगड़ा करबे आपस में। जान गए हमार सासू अम्मा की भतार कटिनिया झगड़ा लगावत ही झगड़ा। ए भैया बाबू लोगन, आपो लोग केहू तीसरे कहे में अपने घर में झगड़ा ना करे। रे मोटकी पतोहिया और छोटकी पतोहिया, दोनों जने आपस में गले मिल और सुलह। बहिनी, अब हम कब्बो तोसे झगड़ा ना करब, केहू तीसरे कहे में आए के। हमार बड़की जिज्जी, हमहू का माफ कइ दियो। ये बाबू लोगन, हम तो सोचे रहे कि हम इन दोनों पतोहियन के बीच में झगड़ा सगड़ा कराए के इनका अलगवाए दिए। सोचन लाओ आग लगाई, झगड़ा लगाई, फिर मजा लियाई, मजा। बुढ़िया तो यहू में खियल गए रे दादा रे दादा। भैया बाबू लोगन का करी, बहुत झगड़ा लगावे के कोशिश करेन, पर सबही फिर एक होई गए। बाबू लोगन, ई वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावा गवा है, एकर वास्तविकता से कोनो लेन देन नहीं ना। और आप लोग केहू घरे झगड़ा झुगड़ा न लगवायो, काहे कि अच्छी बात नहीं हुआ थे। भैया बाबू लोगन, आप लोगन कहबो कि ललका बहुत खराब हो। भैया बाबू लोगन, बड़की जिज्जी अब हमका रोल दे दिए रही कि ये एक्टिंग करे के ताई, तो हमका करे के पड़े। हाँ भैया बाबू लोगन, हम ही इनका रोल दिया रहे। तो भैया बाबू लोगन, ललका बहुत अच्छी है दिल के, इनके कोनो दिल में खोट वाट नहीं है। तो बाबू लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक, चैनल पर नए चैनल का सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर कर दियो भैया बाबू लोगन। मिला जाए एक और नए शानदार वीडियो में, तब तक ले स्वस्थ रहें, हंसते रहें, मस्त रहें, रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें। हाँ भैया बाबू लोगन, अबहिन तक जे चैनल का सब्सक्राइब नहीं किए हो, सब्सक्राइब जरूर कर दियो भैया बाबू। और वीडियो कमेंट करके जरूर बताओ करो कैसन लागत है। कमेंट का बहुत बहुत इंतजार रहा भैया बाबू लोग। भैया अंत भला तो सब भला।